जयराम बखारी लाल। जयराम कोटवार। हाँ, बोला बखारी, अपने अम्मा का आधार कार्ड नंबर बोला। 9636। 9636। तमाम 032। तमाम 032। 6262। हाँ, बोला भाई झुनझुनी लाल, अपने नानी का आधार कार्ड बोला। 97 सूत के। 97 सूत के। 98। कहो प्रधान। हाँ भाई। यार, पैसा कौड़ी बा ना है, कुछ पैसे वैसे दे दिया, जाने? हाँ। अब घर राशन पानी बा ना है। अच्छा। का करी? अब जीते हाथ कम कम पैसो दे कुछ। अब का करी, हमरे जौन खेत बाड़ी रहा, बेच बाच के, गल्ला उल्ला जौन घरे ड्रामे उरामे में रहा, कुल बेच बाच के, कौनो तो लाले जीते बाटे, अब कौन टेंशन लेते हैं? अरे टेंशन तो लेन पड़े ना, अब देखते हैं कोटेदार घर दुआर बनवाए को स्कॉर्पियो ले ले है बा। हाँ। अरे, रतनवा बेचत बा कि बांटत, तो समझे ना। कुछ समझ में ना आया, तो सुने हमहू। बताओ, अबे हम जीते पुरानी मैजिक चल सही ससुर स्कॉर्पियो ले ले। चलते पता लगाए थे यार, का कर। चला देखी उन्हें पहले ठोक। चल देखे जाए, वही ऊपर गाछ गिरे पहले, प्रधानी वाला। हाँ। चला कोटेदार सारे पता लगाए आए पहले। सार बहुत लूटत सुनता ही, दो तीन जने बतावत रहेन है। चला। कहाँ तू बैठा था? काल है तेल खतम ठेला। अरे हाँ यार, काल भरावत रहे टंकी तेलो ना रहे। तो हम प्रधानी में कुल लुटवाई दे है। कुल लुटवाई दिन, तब पारन कौनो सुने ना देखा था, पगला गई बाटे। इतना खर्चा बर्चा करे तब। को गर्भवती? हमार नाम गर्भवती ना यार, गणपति ना कहा करे, अरे यार, गणपति नाम है हमार यार। भाई गणपति, भुलाए जाए थे। भुला जा, तू हमेशा हमार बेइज्जती करत रहत है। अच्छा, लिया अपने माई के अपन बोल, तब तोरे में आउट हो लगा जाई। हाँ, लगा जाई। नंबर वो बोल। 97। मोबाइल नंबर बोलता है कि जो ना आधार कार्ड नंबर मांगता है। आधार कार्ड नंबर मांगता है ना? हाँ। हाँ, लिखा। हाँ। 71। कैसे रहे? कैसे रहे, कैसे का, जैसे रहत वैसे रहे ना, पढ़े ना गया का? चल भाई, बोल आधार कार्ड नंबर। 9984। हाँ। 2 चमार 4 पासी। बाबू। ई कौन आधार कार्ड नंबर है? अरे यार, जो रहे वही बताओ कि तुमका अलग समझी ना बताइ देबे। सरवा जैसे नागालैंड के आधार कार्ड लेके। ना, तो तू पढ़े ना, ये तो कोटेदार गलती से बने उठा बाटे। अच्छा, हल्ला जिन मचाओ। हल्ला ना मचाओ। ओकर 2 किलो राशन ज्यादा दे दी। हाँ, देखा, 2 किलो ना आए, हाँ। 2 किलो 950 ग्राम चाहिए। चल, 300 ले लिए पूरे, बस। चल। ले, चल, अंगूठा लगा तो। हाँ, लगाओ। कैसे दाबी? दबावे ना है, ये पैसे धरा खाली। हाँ, लग गए, लग गए, जा, जा, तोहर राशन तोरे घरे पहुँच जाए। जाए? बैठा रहा, बैठा रहा बे, और का जाए यहीं। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्रधान नीचे वाला, नमस्कार। अरे बटरोटा छोड़ दे, 4 बजे से बंद किए नरी बाबा। अरे ससुर, तू ऐसे बटखरा उनका लई बढ़वा का? उधर, उधर सारे बैठे पहले प्रधान जी। बैठे प्रधान, बैठे। और प्रधान, सब ठीक ठाक बा? एकदम ठीक बा, तोहरे लगे आए हैं। एकदम मजे में है ना? एकदम मजे में बाटी। हमरे लगे आया है? हाँ। और सब लड़के बच्चे सही सब हैं? एकदम भले बाटन ना। का बा, कोटा का हाल चाल चलत बा? कोटा प्रधान जी, आप दया से एक नंबर टापो टाप चलता है, कचकचवा मॉडल। तबे तेल बनवाए लेने हैं, स्कॉर्पियो ले ले है। पागल हो गया का? स्कॉर्पियो कहाँ पे ले है? ले तो देखे तो उसमें लिखे रहा है कोटेदार। अरे ते हमहिन कोटेदार एक हैं। चुप रहा। कहो कोटेदार। हाँ। कोटवा में ज्यादा पैसे बचे ले का? अरे वह जवन ज्यादा बतावा, हम प्रधान हो, टूटही मैजिके चलत बाटी, तो बताओ स्कॉर्पियो ले ले बाटे। बहुत ज्यादा ना बचत यार प्रधान जी, बहुत ज्यादा ज्यादा खींचे ताने महीनों भर 70-80 हजार बच हम जाए। कुछ ना जानी, हमका 30,000 के महीने चाहे बस। अरे यार प्रधान, ऐसे कैसे बोलते हैं? ऐसे कैसे का 30,000 महीने चाहे? वो प्रधान बना रहे, उनका एक अठन्नी ना दे रहे। हमसे केहू के मतलब ना है, चाहे तू वहाँ तरक्की पर लगावा, लदाए के बाद ट्रैक्टर पे लदा के लइया, चाहे रास्ता में बेच लिया। हाँ। हमसे ओती मतलब नाहीं है। हाँ। हमका 30,000 के महीने चाहे बस। माने तो तुका 30,000 रुपये महीने हमका 30,000 के महीने चाहे। अरे यार, अब बताए देता ही। हमरो प्रधान तीन चार ठो लड़कियां हैं, 25-30 मेहरारू हैं, कैसे यार झेलब यार? अब पहले सुन ला हमार, 30 तारीख, 31 तारीख ना हो चाहे, हमरे घरे पैसे पहुँच जाए चाहे 30,000, ठीक है? प्रधान यार, हमहू के राज के मुरौबत का यार, 30-35 मेहरारू हैं, 16-15 लड़की हैं। अब चला, जब इतना झेलत बाटे, तो तोहरे बरे 5,000 कम कर देता ही, लेकिन ओती एको पैसे ना कमे, 25,000 रुपये से एको पैसे कम ना होए। प्रधान, 5,000 तो मेहरारू के हम जौन है, अंदर सामान दे। अब ओती नाहीं मतलब, हम खेत 4 बजे बंद किए। खड़ा रहा तू पहले। हाँ। तू प्रधान है, कहाँ है? अरे, तू ज्यादा उछलाते हैं। अच्छा, हाँ, बोला जी। जवन लेबे, इनका देबा का ले जाई? नहीं। हमका बातें तो और कौन ना, 25,000 भेज देवा कर बस महीने में। 25,000 प्रधान ना दे पाओ। ना, ओसी कम, कुल मिला के हमार तोहार एक चीज सेट होए प्रधान। हाँ। 24,999 रुपये दे। ना, ना, 1 रुपये कम ना। हम खेत बाड़ी बेच के लड़ा बाटी, जितना ड्रामे में गोहूँ चाउर धर रहा, कुल बेच रहे। हमहू कोटेदारी जब लड़ा रहे ना, मैं बेच गए। हमहू दारू का आदमी कितना बेच दिया है, कितना पियाए रही, अब नशा उतर गया, दूसरे पार्टी कोर हो जाए। का करी, हमहू कुछ देने बाटी। अब जिन करे जा जाने, अब चुपचाप बैठे रहा। हम कुछ ना कहा भाई, हमका 30 तारीख, 31 तारीख 25,000 रुपये हमरे की 25,000 चाहिए, नहीं बहुत कोटेदार मोहबाए बाटे, चाहत बाटे। चाहत है। पुरान कोटेदार है, तोहार मुँह देखत है, तोती 25,000 मांगत है ना, 30,000 से को पैसे न कम करी। अच्छा प्रधान, चला, 25,000 तोरे ये 32 तारीख तोरे घरे पहुँच जाए। 32 का 30, 31 ना हो चाहे बस। अरे भाई, 31 बात जो 32 आवत है। चलो हो। हाँ, पहुँच जाए तोरे घरे। चलो ना ये। यार गणपति। गणपति नाम है, गणपति नाम है, यार, ये बता तोर तू। सारे नमो वैसे भूल जाए थे यार, गणपति। भूल गया था, इतना तू लिखत ना, बस का पैसे गिनबत भुलाबा ना। भाई कहा? ये पैसे घरे में गाड़ के रखे है, देखी ड्रामे में गेहूं रहा, चाहे पैसे रखे है, तो भुलाबा ना। वो कहा तही देखा था प्रधान गैन है, हाँ, हाँ। उनका 30,000 रुपये महीने चाहिए। अब सारे तहू बाटे, तहू के चाही 200-400-500 रुपये। 200-400-500 चला छोड़ा तू, हमका 1000 दे दिए, तब चली। 200-400 दे दे तू, 1000 दे। अब देख, जितना देख, तोका प्लान बताओ, तो केहू बताए जिन सारे। जितना मनई बा, औंठा लगावा, यही खाली औंठा लगावा बस। हाँ। अब कहीं संझा कहीं राशन ले, संझा के मुँह से पता ही नहीं रहा। पता ही नहीं रहा। एक महीने का राशन पेल दे, प्रधान के पेल दे, पैसे ले जाए दे। बस। हाँ, तो एक बाकी देखा, हमार जित कमीशन काटे। ना, तो कुछ ना काटा। हमार काटे जिन, हमको पूरा पैसे चाही भाई ना, हम हल्ला कइ दे तोहरी स्कीम में पता बा। तै लीक जिन के बस। हम लीक न करब, हाँ। रच्चो लीक न करब। हाँ, लीक जिन के। जय राम हो कोटेदार। जय राम भाई, जय राम। और मोनू भैया? ठीक बा। के बोरी ओरी बहुत लेके आई है? अरे राशन ले आई राजू। हाँ, राशन ले आई, राशन बता दा, राशन बता दा। गणपति? यार, गणपति जिन का करा, गणपति का करा? आधार कार्ड नंबर बोला। 9451। मोबाइल नंबर ना बोलते हैं। अच्छा, आधार कार्ड? हाँ, आधार कार्ड नंबर। काम सुनी क्या? हाँ। 888285। पहले क्या वो 71 से चालू होता है? हमार बाद में बना है। नहीं। आधार कार्ड हमार, हम जाने, तू जानबे। नयका के आधार कार्ड ना बोलते भाई, राशन कार्ड नंबर मांगते तोसी। अच्छा, चला, 8844। यही है राजू का लिखत है। 8844। 532221। 532221। चला, औंठा लगावा। अरे, पिनिंगी चौक लेबा, कैसे औंठवे लगवावत तू है ससुर के धर बैठा है, लगावा चौका ही में। हाँ, प्रधान कोटेदार चिलांडू बैठे हैं वैसे ही। लगावा, लगावा। हाँ, हो गए। लग गए, 4.5, कई यूनिट है तो है? 15 यूनिट है। हो गए, 46.5 किलो। आज तो मनई धार रहा। किस कम तौल लेता है? कहाँ कम तौल लेता है? देखता है कौन बोरी गिर जाएगी। ऐसे जैसे तोरे बवासीर हो गया, बवासीर ना, जैसे रसनवा सरा गला देता है, ऐसे सरी गली बोरियो जाए, मनई खा जाए कौआ। चला जा, राशन तोरे घरे पहुँच जाए। चलो ठीक है, ज्यादा बोलबा तो मारा बवासीर हो जाए तोरे तुरंत। चलो ठीक है, लेकिन रसनवा पहुँचवा जाए। संझा पहुँच जाए तोरे घरे। ना, ये बोरियो भर के बोलो हम मार। चला। जय राम मुखारी लाल। जय राम मुखारी। हाँ, बोला मुखारी, अपने अम्मा का आधार कार्ड नंबर बोला। 9636। 9636। तमाम 032। तमाम 032। 62। का छेदा छेदा का? ई का है? देखिए राजू, आधार कार्ड नंबर है। आधार कार्ड नंबर। चलो लिख दे, 62 62। औंठा लगवाओ इनका। लगाओ। रुक जा, रखियो, का जाओ करा। दाबे चला जाबा। जल्दी आ, नहीं ज्यादा है। कम कर देबे, 1 किलो ज्यादा कर दे। काहे कम कर देबे राजू? लगावा। देखा हो। हाँ, लग गए, सही भैया। कई यूनिट है? 6 यूनिट। जा, 13 किलो मिले, जा। जा घरे। अगला हो। हाँ, बोला भाई, झुनझुनी लाल। अपने नानी का आधार कार्ड बोला। 97 सूत के? 97 सूत के। 98 उठ के। ई ऊटै छेदै कुल आवत है। सर, इनका तो 12 बजे रात के बना रहन। रात के बना रहन। हाँ, हाँ। वो गड़बड़ा गए रहन लिखत के। लिखे। छेदो छेदो कह दे रहन, कुछ बोलत रहन। औंठा लगाओ ना। लगाओ। रुक जा बाबू, एकदम तैयार है, पूरी पोजीशन पे आवत जा सब जने। सब जल्दी लगाओ। जाना ना सब। लग गई। खाक तो बा ना, बेच के चल देबा। 7 है, 4.5 किलो। के 4.5 किलो? भैया, ये प्रधान के ऊपर से आदेश आए है, जेकर कम यूनिट है, ओकर कम मिले राशन। हाँ। समझा? शासन में रहा, जा। जा। और अपन बुढ़ा का हाल है? बस एकदम ठीक बा। और सब बढ़िया बा? हाँ। चला, अपने दादी के नाम बतावा। दादी के नाम लखराजी देवी। लखत रहीन का हो? नहीं। हाँ। दूसरे वो लखत रही। अच्छा, तेरछा लखत रही। हाँ। चलो, लखराजी, वो राशन कार्ड नंबर बोला। 9450। 9450। Urea di potash. का हो? खाद और छीटत को बनाए रहन का है, डाई पोटास? लागत, भागे चला कर। नहीं, असल में ना, जब हमारा आधार कार्डवा अपलोड करत रहे, तो हमारा लाइटिये चली गई। हाँ। अगरबत्ती जला के बना। अगरबत्ती? हाँ, अगरबत्ती जला के। के लगाए रहा? कहो, भाई। ये बताओ, अगरबत्ती में दिखात रहन, बस ऐसे हिलौते ही रहे। हाँ, जा तू उनके गाड़ी में लगा दे अगरबत्ती। फूकत रहे, आज रोडवा दिखात रहा, अगरबत्ती में फूकत रहे मुँह से। हाँ, गाड़ी में लगा दे उनके। चला, औंठा लगवावा इनका। हाँ, औंठा लगवा। का झाँकत है ओके गाड़िया में ससुर? लगउबा का बहिनी? लगावे जात रहे। चला, औंठा लगवावा। लगावा। प्रधान के चमचा है ना, एको काम सही से नहीं करता है। प्रधान चमचा न हो राजू, तोका जौना तोका प्रधाने दिखात है का है? अच्छा, ही कोटेदार का है? हमार चमचा है। वैसे प्रधाने को लगा के बैठा रहा था ना, हम सोची प्रधाने का है। चला, लगाओ, चलो, चलो। लग, लग। लग गए। कई यूनिट है? 72 यूनिट है हमार। 2-2.5 दर्जन हमरे लड़कियां हैं खा लिया। छठ मेहरारू है, बियाह सेट करे बाटी। अरे भैया, ये पोजीशन पे कैसे बहन? अरे कानू तरह थामे बाटी हम। तो सारे ससियों ना आवत जाता है, चला जाए सारे से ज्यादा। अरे पंखा लगाए कोई। जा तोरे घर राशन पहुंचे, जा, जा सारे तोरे बवासीर बीमारी ना हो बताया, ज्यादा दिन मिले ना। गणेश खून निकले। ओ कोटेदार। जय राम भैया। भैया जय राम। जय राम। ई क्या दे? ई बाल्टी ले कहाँ आया? राशन ले। हम कही पानी यही मिलत है, दौड़ का आवत है। राशन। देखा, राशन जवन देत है। राशन बोरिये मिलत। बोरिये तो देबे ना पूरा, देबे वैसे। तो उ जवन राशन बा, मनई खाई लेत बा ना, अपन धोवत धावत घरे तक पहुँचत ले। अच्छा, धोए धाए तब ले जाए। हाँ। तो चला, अपन नाम बोला। लूटन दास। कई जने को लूटे रहा भाई? खाली नमो ऐसे लूट उठ रहा, बाकी हम वो सही है। अच्छा, तो सही है। हम सही। चलो, सही लागत है कुछ कुछ। आधार कार्ड नंबर बोला। 9914। 14। 6162। 6162। 9914, 14 के 14, यही नंबर आवत बा। ये सारन, ये गाँव में पूरे सब बकचोदे के नाम आए बाटे। भैया, जौन आज नंबर आवत है, आधार कार्ड नंबर हो ना, राशन कार्ड हो, वो बकचोद रहे, कुल उल्टे सीधे लिखे। बकचोद ना हमारे मुझे कौन गलती है? बकचोद ना, साला महा बकचोद रहा साहब। औंठा लगवाओ, पकड़, जबरदस्ती लगवाओ। लगाओ औंठा। मोटका औंठा धरा अपन। लग है। लग गो। लग गवा। नाम बोला, वो था यूनिट बोला। यूनिट हमार बाटे 7 यूनिट। 7 यूनिट है। चलो, 26 किलो राशन तोरे घरे पहुँच जाए। जा, जा, बल्टी लेके जा, निकल ला। 35 किलो के 26 किलो। जवन देत है वही लेबा ना, उससे ज्यादा लेबा? जवन अरे हमें जवन यूनिट में ओकर देबा कि यूनिट के मारा गोली, जवन हमें लगा है, राशन वही लेबा ना, आगे निकला। बाहर से आदेश आवत है सर। अच्छा, अच्छा। जवन चिंगारी से ज्यादा उछड़ा है ना। मोदी आयरन मिले क्या? कुछ ना, जेकर देखत है, जेकर ज्यादा आवे लगे ना, ओकर ज्यादा बोलिया, चला, कौनो बात नहीं ना, ज्यादा प्रधान मिले। चिंगारी से ज्यादा बोलते हैं। नहीं, नहीं, रुक। आज ही पानी डाल के बुझ जावा चिंगारी से। मोदी के लिए फोन लगावा, इनकर हम पूरा आग बुताई थे। चला, होइ गया, औंठा तो लग गया सबके। हाँ। व्यवस्था होइ गई बाबा। होइ गई बा। ठीक है। हाँ। एकरे बाद चला तुरंत प्रधान के लगे, उनका जौन है कहे रहे हैं, कुछ दिन पहले पैसा पहुँचाई दी, का मतलब है? सही है। न रहे बास, न बाजे बांसुरी। सही। चला। लेकिन हमार तो नहीं बुलाना है। ससुर, तोहार राशन का औंठा पहले लगा दे, तोहार सब एकदम उ बाटे, तब व्यवस्था तोहार। प्रधान घर ये है, चला। बड़ा मस्त बनवाए। हाँ, बड़ा मस्त बात है। प्रधान घर। अरे, अरे, अरे। अरे, ससुर, गिरे चला जाता है, देखा था। आकाशवा में बनवा दे हैं घर आए तो अपन। पैसे दे के जैसे पता ससुर नीचे में पहले। घर तो अच्छा बनवाए, सीढ़ी व्यवस्था करबे नहीं की है। चला। गजब प्रधान है। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ए, छिनियारी के घर बनवाए है, जो ना सीढ़ी उढ़ी बनवाए ना, ये बता दा, घर बड़े नाम बा, हाँ, प्रधान घर खूब बड़ा के बा। अरे, खाली मंदिर समझ लीन है। अरे, मिस्त्री बा, गड़बड़ाई बा, ऊपर बोर्ड टूटी गिरी बा, सीढ़िया नाहीं बनवाए पाए, बने, बैठे, बैठे, ये तो ऊपर बेचारा गिर पड़ा कर खराब हो गया। है, बच गया, बच गया, नहीं। ये बात नहीं है, 60 साल कोई ना है, बहुत पेंशन रहे, आधार उधार कार्ड ले जमा करे, पेंशन लगवाए दे। अपने पास टाइम ना आए तो जाके सेक्रेटरी के लगे पैसे उधार भेज दी जाए ही, पैसे वाला अपन बनता ही। ले जा। सेक्रेटरी फोन किरन जाए घूमा। अच्छा। प्रधान, जय राम। जय राम। बोलो, पैसे भेजा जितना कह रहे हैं। यार, तुरंत 20,000 डाल, डाल दो, 25, 30, 25, 25, 25। 25,000 हटा के हम जाता है। जा, जा, जा। चला, चला। चली? कहाँ, कहाँ तू बैठे था? कहाँ बैठे था? क्या सामने बैठे थे, हैं? हाँ? कहाँ कुर्सी बैठे रहे? अरे, मुँह देखे बाटे आपन। अरे, के पगलाई, पगलाई के का यार प्रधान? कहाँ बैठे रहा कुर्सी पे? मुँह बात और कुर्सी बैठे ले आए। जा चले जाए, यहाँ दिखाई दिन पर है। वोट दे, जाए का दे, तो प्रधानो भाई। का कहा? तोरे भरोसे ना जीते बाटी। का जनी, का जनी केतना खेत बारी बेचे, का जनी कै लाख रुपये गलिए मार। यहीं प्रचार में खियावत पियावत। ना जीते। नाही हम तोरे भरोसे पैसे न खर्चा करे, उतने लखत न जाते के। का जनी केतना पैसे हम खर्चा करें, जा चला जा, दिखाई दिन, जा, दिखाई दिन पे रही। हाँ, जा, जा, दिखाई, जा, जा, दिखाई दिन पे रही। जा। आता प्रधान एक गोली मार दे सारी। नाही मारा, नाही मारा, जिनका मैटर गड़बड़ाई है, छोड़ दे। हाँ, जा, तोरे भरोसे ना जीते बाटे, जा।